से हरदम, हेन्ने आवा करी चंदन, हे राजा जाताड़ा तू तो लंदन। लाओ हाली हाली बहार टार ली, कानी कहाँ जने हेरान रहत हैं हरदम। जाई देखी पिछोरवा है, केरवा कलंगिया। एक तो जब से बियाह गौन होई गए, तब से बहुत दिन होई गए डांस करे के नाई पाएन। अपने यहाँ रहत रहन, कुंवारी रहन, इतना डांस करी, इतना डांस करी कि काव बताई। ससुरे में आई जाओ तो कुल भुला चला जात है। थोरे थोर जो रोज डांस करा करी तो ना भुलाई। डांस वांस करे के टाइम मिलत है, काव करब। हे कब तक जवानी छिपाओगी रानी, कंवारों को कितना सताओगी रानी, कभी तो किसी की दुल्हनिया बनोगी, ए मुझसे शादी करोगी, मुझसे शादी करोगी, टुरु टुरु, ए मुझसे शादी करोगी, ए मुझसे शादी करोगी, टुरु टुरु। जैसे तनी भर नाचे गावे चलन दाव दिया का, तैसे केहू फोन आइ गए। Hello, hello, hello. ओहो, हाँ, अम्मा। हाँ, अम्मा, नमस्ते। और कहो हाल चाल? कैसन है? का भा? तबीयत खराब है तोर? चली आई देखा। ओ, अब तो वह घर ही नहीं है समय। अब केकरे साथे आई? अरे, आ रहन के ही वरिया होई हैं, यहीं कुल केरा पाती अपन सींचा फींचा कराना, देखा कराना। हाँ? यहाँ ये नहीं है, उन्हीं चक्कर मार हन घर पिछोरमा। अच्छा, अब्बा जो कहूँ मिली है, तो कहा। हाँ, हाँ, चलिए, अब देख जावे। हाँ, हाँ, ठीक है, अम्मा। ठीक है, ठीक है, तो रख, मौका निकाल के चली आए। हे, आई गए हो? अरे, बड़े मौके से आयो, भला भाई। अरे, अम्मा, हमरे तबीयत खराब बा, फोन करे रही बहनी, चली आओ, तनी भर देख ली। अब बताओ, हम तो जात रहन केरा मा कीड़ा परत बाटे, दवाई आने। अरे हाँ, लइ आई दवाई, छिरिक उरिक दित फरत बढ़िया। गजब इंसान तू हो, मने जानत हो कि हमरे भाई वाई एक्को नाई है, अपने माई दादा की इकलौती बिटिया हम हई, और नैहरे से फोन आवे तो हमरे महतारी से हमें तू मिलावे नाई लेके जाते हो। अच्छा, ई बताओ कि खाए के नाई रही तो माई दादा दई दिहैं तहार? बेमतबा तो अपने करे के परी हमें तुहाँ, कि ना करे के परी? अब हम हुआँ चला जाई, बेराम बाटी, दुइ चार छह रोज बाझक परे तोहरे भाई वाई नाई हाँ, तब तक यहाँ बिलाई जाए। तुहूँ जानती हो, कल तुहसे बताएन है कि केरक पेड़े में कीड़ा लाग गा हाँ। लाग बढ़िया दवाई वाई छिरिक दी, फरे लागा महा महा बेची जाई। अभी देखियो है, पिछले महीने एक घर गिरा रहा पिछोरो कोरिया और बेचन है, 300-400 रुपया कमानन है घर के पीछे। माई वाई कब्बो बेराम रहे तो कौनो जरूरी है हरदम हरदम पहुँचो, एक आध दाई नहीं है, जाओ। हे हाँ हो, सही कहत हो। हाँ, अपन रुपया पैसा अपन वो अपन ही कामे आई, खाए बिना मरे लागो के दिन आई। अच्छा ठीक है, तब नाई जाइत बाटी। हाँ, दुइ चार रोज बाद फोन फान लगा, हाल चाल पूछ लिहो, काम खतम। जब मौका मिली, कुल कह धइ लेब, तब लेके चला चलब तुहाँ। नहीं, नहीं, ठीक कहत हो, तोहरे कहबो कोनो गलत नाई है। हाँ, तो चलो, पैसा कुछ दे दो, चली दवाइया ले आई। आओ तब। हे, इश्क इश्क करना है जी ले, इश्क इश्क करना है मर ले। सारे का कुल गनवा भुला जात हो अब। नाई हो यस है। हे, इश्क इश्क करना है कर ले, इश्क इश्क में जी ले मर ले, इश्क इश्क ना होई दोबारा। हे, जिंदगी ही इश्क तो है। फिर भुलाए गए। चलो तनी भर होश होइए। हे, इश्क ही तो जिंदगी है, इश्क ही तो हर खुशी में उठा के तुझको झूम। अब बस अब सोचबो कि झिनकुआ के बप्पा मजाक के मारे गावत हैं, सही सही में ई गनवा भुलाए गए। होशियन होत तो जने अच्छा गाय के देखे सब भुलान होबो। जब गावे लगबो तब थाह लागी कि हाँ भुलान है। हाँ मने जे हमरे साथ कहबो तेकर बात करी था। चलो देखिए अब याद है। जिंदगी तो जिंदगी है, ऐसो ना है। जिंदगी ही हर खुशी है, इश्क में। का हो? इश्क इश्क करे हो तू? आए गए तू? अपने जमाने का ठू गाना भुलान है नास भाई। गाई थे तो गाए नाई पाए थे, जिंदगी झंड होई गाए। मने बताओ, समय के साथ साथ इतना तो नाई अभी बुढ़ाए गा है कि गन में भुलाए जाई। हमें बहुत कुल, ई कुल सोच के बहुत दुख भय कि सोते सोते मुँह पर आए गए, सोचन ला अच्छा गाई हो, देखो गाई नाई पाई था यार, हर कवार कह दी था। और जौन पहलवा एकदम, एकदम, एकदम याद रहे हो, पहलो गनो दो चार दाई सुन लिया जाए तो एकदम रटा रहत रहा। ओहो, इतना बड़ा दुख का बात होई गा कि जवानी पर का गाना भुलात जात है यार। वो कौन गाना रहा? खाली इश्क, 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 इश्क करत रहे, वह सुनन। हाँ, तो घूम फिर के वह जिंदगी और इश्क, इश्क मा बाजी रह गए यार। तनिक हिंट दियो देखी, हमरे हुआँ से है। अरे तू तो गाग निहाल करबू। अरे तो बतइबो तो। यह वाला, इश्क इश्क करना है कर ले, इश्क इश्क में जी ले मर ले, इश्क इश्क ना हो दोबारा। एकरे अगवा यार वारिया खूब बाजित है, होशिया ना आई है। ई तो हमहू बहुत सुनत रहे रेडियो ओडियो पावे पहिले। अब भला भले हम गाय दी था होश आई जाओ। कानी कहे सही बात है, बचपने गाना वाना कब होश करे लगो ना होश हो तो रिस लागत है। हाँ तो मोटकी तनी होश हो तो याद दिला तो। हे, इश्क इश्क करना है कर ले, इश्क इश्क में जी ले मर ले, इश्क इश्क ना हुए दोबारा। ए, इश्क ही तो जिंदगी है, इश्क ही तो हर खुशी है, इश्क में खुद को भुला के झूम, धूम मचा ले, धूम मचा ले, धूम, धूम मचा ले, धूम मचा ले, धूम। अरे वाह हमार मटकी। तो नाहीं कहूँ, मध्यम सध्यम जाना था। होता है क्या, इश्क होता है क्या, दीवानों से पूछ ले, जलते हैं क्यों। फिर भुलाए गया नगवा का हो मटकी, लेकिन देखो यतना तो कम से कम होसाने न कड़ी और आगे। कम से कम हमरे नाते आगवा तनी भर होसाने होता। सुनो है सहागवा। होता है क्या, इश्क होता है क्या, दीवानों से पूछ ले, जलते हैं क्यों, दिल मचलते हैं यूं, परवानों से पूछ ले। अरे हो देखो, अब भला भे तू हम्मे यही गनवे गनवे में उलझाए रह गए हो। यहाँ मुरैना वाली चाची सुनी था बड़ी बीमार होइ गई। ऊ के बताइस यार? आ दादा, गज्जू बहू वहीं लकड़ी बीनत रही, तो हम भेटानन तो हमसे कहती है यार, "अरे तोहरे मुरैना वाली चाची बेराम बाटी, और तोहरे लोग नाई जान पायो का, गयो नाई केहू दिया खाए।" तो मोटकी तोका पहले नाई बताओ चाही, यहाँ खड़ी होई के साथे तुहू मस्ती मारे लाग्यो। हमारा भतनी चुपाई मारते हो, वह बताओ कती तवार हन तो तू देखी थे इश्क इश्क करे हो, बस वही हमहू खोई गए तोहरे इश्क मा। तब काव कहत हो? चला जाए, देख सुनी आवा जाए। ओ देखो, मने खीरा खाक ढेर पीतीत करबो दादा। जिंदगी भर जा जा हमरे दोनों परानी करत चला आयन। और हुआँ अब बेरामे अटकी ही बुढ़ौती है तो नाई जाब। जनता हो उनके और औलाद मा हुए ठुखाली बिटिया बा, बेथो छुट्टी पाही। एठो औलादो नाई सुतार दीन कि बेटवा सेटवा होई गयो तो का करे जावा जात, उनके अगवा जो के हुआ। तब देर ना करो ना, आओ चलो निकरो, चलो दर दवाई करा दिया जाए, ना हो तो 2-4-10 दिन रहा जाई। वह तो कही था, काहे खोई जाई भला भाई। गाँव गढ़ी मनई ताना मरिया ना जनते हो, कहिए कि बता उनके बेटवा सेटवा ना रहा, बिटिया भर रही, बेथोए दिन बिटिया गई अपने घरे, तन के लोग हारे गारे ना पहुँचत हाँ। चलो तब ना, धइलो बैग वैग में दो चार ठो साड़ी वाड़ी, चलो, चलो चली। और सुनो, हमारे एटीएम धइलियो, दर दवाई कराओ परी ना, निकाल निकाल पैसा। हाँ, हाँ, तू उठा वहाँ से, हम धइली थे कुल। जाई मोटरसाइकिल वाइकिल पोंछ ली। चाची प्रणाम। चाची, हमहू गोड़ धरी था। अरे बाबू, निरहू, निरहू बहू, जियो सुखी रहो हमारे बच्चा, तोहरे लोग आइ गयो। कैसे जानी पायो हम बेरमवा हई? हाँ चाची, ऐसे मुड़वा धरे रहा, अपन हथवा लगा ले आई, तोहरे मुड़वा तरा पटिया गड़त रहा होई। अरे हमार पतुआ, हमार बच्चा तोहरे लोग चला आए, तोहरे लोग का देख के हमार तनी हिम्मत बढ़ा। लगा रहन बिटिया वाला का फोन, तो कहानी का भा बाबू उठाओ बात कहिस, अच्छा माँ आई था तब तक आज चार रोज बीत गए तब से उतर ही वह। अरे चाची तू चिंता ना करो, हमरे लोग आएगा हई, तहार बढ़िया दर दवाई कराइब, का भा है? भैया कमजोरिया दाब दिया करत है। तब फोन फान लगावे के नाई रहा चाची तू, हाँ? गाँव गढ़ी मनइन से जाना गा है कि तू बेराम है। अरे हमार बच्चा का करी, बैली इटिया फोनमा कोराइ गा रहा, बैली इटिया नाई रहा, हमारा नाई लागत रहा, खक्खै परा है वैसे झूरे फोनमा। अच्छा, हम फोन वोन कुल रिचार्ज कराई देबो, ओकर चिंता ना करो। 4 दिन पहले बाबू रहा बैली इटिया, तो बिटिया के लगा फोनवा लगा कह दिया रहन, "बहिनी तबियतिया खराब है, चली आओ, देखी जाओ।" ओकरिया बाद से तब से उहे भैया बैली इटिया वराग नाते नाई तोहरे लोग के लगा लगाए पान पुतऊ। अच्छा हे सुनो हो, जौन हमार चाची खाए कहा है, बनाए दो खवाओ, खाए बिना टूट गई है, ठीक है? और हम जाई बढ़िया टॉनिक वानिक कुल ले आई, ओकरे बाद ले चल के जतना फायदा होई तो एक दिन चेक करा देवे। वह हमहू कहे वाली रहन कि पहले ताकस वाकस के तनी लाओ, कुल खाए पिए। अरे हमार बच्चा, बहुत पैसा तोहरे लोग का खर्चा हो जाई। खर्चा वर्चा के बात ना कर चाची, हाँ, जिंदगी आ रहा है तू जियो खेस देखी बस। वैसे घर का पुरखा पुरनिया धीरे धीरे सब मरत जात है, घर खाली होत है। का करबो पुतवा, अपने बस मा है कि केहू जियाई लेबो? काहे नाई, खवाए पिया तनी ताकस रही तो तनिक ज्यादा दिन जीबू। नाई पैबू निक निक खाए पिए तब अपन जल्दी जल्दी देहिया कमजोर होई, दाबी बीमारी मरी जाबू। अरे नाही हमारा रनिया, तोहरे लोग आए गहो दादा, हमार खैलवा करबो, हम नाई मरे पाइब अभी। ए का हो बाबू निरहू, बोरवा में का ला हो बच्चा? ऊ चाची तीसी लई आई, तीसी, तीसी का तेल पेरा को पूरी छना छना तुहा खइबे। अरे हमार बच्चा, तीसी के तेल कहाँ देखे का मिलत है आँखी? बोआई दिए रहे चाची 5 कोहा। कहीं ना हमार चाची तीसी के तेल के पूरी पहले में छोट रहन तो छान छान खवावत रही, तो हम उन्हें अपना खवा के बदला पूरा करी। हाँ तो बच्चा ऐसा हुआ था, हमरे लोग इनके लोग का पालन पोषण, अब इनके लोग बुढ़ौती फिर हमरे लोग का पालन पोषण तो बदला हुआ है। और सुनो चाची, तू ये कुल चिंता ना करो कि हमरे बेटवा नाई है, ये कुल मन से भरम निकाल दो, बेटवा बिटिया माने कुछ नहीं। दयू बाबा जेका बिटिया देत है, तेका बिटिया दियत चला जात है, जेका बेटवा देत है, तेका कोर से बेटवा। बरोबर केहू खै नाई पावत। बेटवा बिटिया में कौन फरक है? ब्याह गौन कई देहू, अपने घरे दुआरे चली गई, हम हई नाई, सम्हारब करब तहार। हाँ, हमार बच्चा। पतोहिया, तनिक पानी पियाओ बच्चा। हाँ, हाँ, चाची, जाइत है, लाइत है। अच्छा, ठीक है, तू पानी वानी लाओ, पियाओ, हम चली ना, जाई टानिक वानिक फल वल ले आई। बढ़िया महंग ब्रांडेड टानिस लायो चाची कत्ती। या बाबू, करछाए वाला टानिस ना लायो पुतवा, पी नाई पइबे। नाही, बढ़िया टॉनिक लेके आइबे, काहे करछाई? चाची, नला अंगनवा वाला ठीक बा? वहाँ से पनिया लाई कि बाहर वाले नला से? दोनों नला ठीक है बच्चा, चाहे यहाँ से लाओ, चाहे वहाँ से। जात है, लाइत है। बढ़िया पहलवान पतोह पाहू चाची तू, दिन भर में तीन दाईं चार दाईं तहार मालिश करिहैं, तनिको न थकिहैं भाई। हाँ, हमार बच्चा, ई तो हमार कुटही नाई पान के देह में दम ना रहे। हाँ, तो निश्चिंत रहो, जाइत है हमहू। या बच्चा, टनिसिया करछाए ना पुतवा। नाही, कह दियो करछाए वाला ना दियो। हाँ, हमार भैया। आइ गए दादा, हमरे देवरानी के बेटवा पतोह। अब हमें नाई टेंशन है। चाची, चाची कह के दिन भर दोनों सेवा करिहैं। बाबू पूछ लेव टेम्पुआ है का कितना किराया भय, दइ दी हम। तू खड़ी रहो चाची, काहे तू देबू, हम देत है। कितना बे बाबू तहार? भैया, 120। ओ, तब किरवा 30-30 रुपये में दुई जनी के लई गए रहे। अरे तो महंगैया बाढ़त जात है, आप 2 साल पहिले के बात करत होबू। हाँ, हाँ, 2 साल तो होइन गए। हाँ, तब? तनी तरकारी नाई होय कि छोड़ावे लागो हर जगह ही। कुल चीजिए का 10-5 ना छोड़ा के हमार राजा करा करो तू। अरे अच्छा दियो दादा, हाँ, मुँह से निकल गए। हमहू ललकी दखिनहिया कुल मिली कहूँ जाई थे तो हमन का आदत परा है छोड़ावे के। हाँ तो तनी हमरे साथे जब रहा करो तो छोड़ावा वड़ावा कम करो। रुक जाओ भैया, देखी फुटकर उटकर है तो दीत है। अरे लावा, जब फुटकर आपके पास नाई होई तो हमरे पास कह दिया। ठीक हो, ठीक है, निकाल दियो। बहुत सेवा किहो हमारे बच्चा लोग, तोहरे लोग। जान लियो कि एक ठुई है अपने कोखिया से नाई पैदा किहन, नाई तो बकिया हम तरी गयन तरी। या पतोहिया, चहिया पी भन। तब लियो, हलो अब खनवा खाओ। अरे रुक जाओ अबहीं, लियो हलो अब खनवा खाओ, अबहीं है तुरंत चाय पी है, तुरंत खनवा देवे लागी, लिहे ठाड़ रहो अबहीं। 10 मिनट बाद खाओ चाची। ओ हई, मैंगो शेकवा कब पीबू? बहुत बढ़िया मैंगो शेक है, पेट्रोल पंपवा महाराजा गेट के सामने जौन लगावत हो, वहीं से ला है। हाँ, वनका मैंगो शेकवा बहुत नीक होत है भैया। तो वहीं पिया जात हो, लावा जात हो वहीं से। अरे नाई, देहिया हमार फुन्न होई गए, ताकस लागे लाग। जब से खवायो पियायो इतना सब है, डांगडर का चक्कर करा के लायो देखायो हम, तब से भैया बड़ा आराम होई गए। अब तो जैसे जियरा कहत है कितना चली फिरी हम। अच्छा, अब होई गए 10 मिनट, अब ओका धई दियो। ओ, ना हो पहिले खनवा खाए लियो, तब मैंगो शेक पियो बाद में। सुनत ही हो, खाना खाए के बाद जूस वूस देक चाही, पहले बनाई। धइयो एका फ्रिज में, खाना खाए ले, तब 10-15 मिनट बाद फिर जूस दे दियो, पी लिया। अच्छा, ठीक है। अरे बाप हो, अब जतना साफ सफाई कै भन, करीना सेती डब्बा उब्बा लाइन सेती धई दिहन बाऊ। का हो झिनकुआ कमा, होई गया कढ़वा? अगर होई गया हो तो लाओ चाची के दाई पियाई दी। अरे भला भाई, जूतवा पहन के हम तक चला आयो। देखत हो, अब इन्हें कुल सम्मत सेती बढ़िया से कुल डब्बा सब्बा लगान है चाची, कहूँ यहाँ धरे रही, कहूँ वहाँ धरे रही। जनता हो कुल देखो कस खैया खमार कुल भा दादा। अब का जूतवा निकाल के चला आई? तू नाई जानत ही कि गोड़वन ज्वाइंट हो? अब जानत ही उमर होई गई, बूढ़ पुरनिया होई गई चाची, अब कितना सोझ समर राख पाई है। ढाई दियो ठीक ठाक से तो ठीक है। अच्छा है, तनी सुनो हेरिया, आओ बैठा तो बताई। हाँ, का बताइबू? ओ, अरे, यह कहत रहन भला भाई कि मने इतना खर्चा बर्चा कई के सेवा बर्दाश्त करा जात है चाची के, तो कहूँ ऐसा ना हो धना केहू दूसरे के दे दिया हो, मने हमरे लोग का मिली उली कि कहूँ यारो हार हो जाई। अरे मने तो चाची बहू रही रखा थी, मने जब से अपने बिटिया के बियाह गौन की अपने घरे दुआरे गए, तब से हारे गारे लाग लपीटे हमरे ही दुइ जन कामे आई था। तो चाची हमरे असना ही समझदार ही, जानत ही जे करत धरत सत्य का दिया। चलो अच्छा, कौनो बात नहीं, जौन कर्म में होई, जितना लिखा होई उतना मिलबे करी कि नहीं। भला भाई हम यह सोचत रहन कि बपंसी पुश्तैनी खेत बारी कुल हुए और घर ही में रह जात तो ठीक रहा। अरे हाँ दादा, खेत बारी, जमीन जायदाद, बगिया बगीचा कुल पुश्तैनी रहत है, पुरखा पुरनिया के निशानी। तो यार बाहर चला जा के दूसरे घर गए तो नाई ठीक है। अरे तो पुरान मनई देखत रहियो कस रहे, यार बाहर नाई जाए देत रहे, घर ही में रह जात रहा। रुपया पैसा जौन कुछ हो अपन दे ले देत रहे भले, लेकिन खेत बारी बाग बगीचा कुल अपने ही घर में रह जात रहा, पुश्तैनी चीज। अब घर का वारिस जब घर में है तो वारिस कदई दे। कि तो कहो चलो चाची। अरे मने मोटकी बौरान है ता भैया कहिया स्वार्थ बस कराया रहे कुल मिला। इन्हन के मन में शुरू से रहा होई कि धन पा जाई, धन पा जाई। और देखो कई काज मांग लीन, कहे वाला काम ना करू। अभी तक ना कबो कहू, अब जाती कहे, मिला चाहे ना मिला, कहे के ना है कुछ। हे हाँ हो, सही कहा था भला भाई। लाओ अच्छा छान दी कढ़वा, जा दे दो पिया चाची। हाँ लाओ, छान दियो, ले जाई दी। अरे चाची, ई का? तू का करे ई कुल ढोवे लागू कंडी कंडा? अब हम ढोई दीत, कहाँ धरे का बताओ? ला ढो धई दी। अरे नाहीं बच्चा, टनिसिया निसिया पियन गुलो कसवा उसवा चढ़वायो सब है, तो हमार देहिया फुन्न होई गा, ताकस वाकस बढ़िया लागे लाग। अब हम लकड़ी कंडा कुल सहिया लै जाब, धै लै जाब या बच्चा। अब हम तो इहै कही था लड़कन बच्चन छोड़ के आए हू, अब जाओ तोहरे लोग घरे। अब हम ठीक होइ गएन बच्चा, कै रोज लड़के बिना महतारी के रहिहैं। हम जानी थे कि तोहरे लोग के जीव लड़कन बच्चन में टंगा होई, लेकिन अब महतारी सोच हमार करत हो, तो तोहरे लोग हमरे बारे में सोचो तो हम तोहरहू लोग के बारे में सोचे का अधिकार है बच्चा। हम कई लेब ना हमार रनिया, अब हमरे जंगरा लागे लाग। तो चाची, ना होए, रुक जाई चार चार रोज, एकदम से तगड़ी होइ जाओ। तगड़ी होइ गन हमार बच्चा, तगड़ी होइ गन। जौन जंगरा लागे लाग, जान पड़त है कि 25 साल वाला जवानी। तब जानो बड़ा बढ़िया डांगडर रहे, 60-70 साल के बूढ़ी का 25 साल वाली जवानी वाला ताकत दइ दिहिन। हमहू ना होई बुढ़ापा में वही दवाई करइबे जौने जांगर लागे। हाँ बहिनी, बहुत बढ़िया डांगडर रहे। तब चाची देखो, एक बात है, पहिले बताए जाइत है, घामे काम ना किहो। ना है बच्चा, घामे ना काम करब हमार बच्चा, टाइम से निकर जाओ तोहरे लोग। यहाँ लड़कन बच्चन छोड़ परिवार आए हो, मजबूरिया समझत है। अच्छा तो ठीक है चाची, जैसन होई तैसन फिर आगे फोन फान करियो तो फिर हमरे लोग आ जाब, ठीक है? अच्छा हमार पतोहा। अरे रे रे अम्मा, हे अम्मा, अरे ई कुल का करत है रे? बेराम रहे नल चलावत है। अच्छा भाग भाग भाग, हट, हम आई गए ना, अब नाई नल चलाव काम लागी तो काम मा हट। अच्छा, तो अब देखाए परी हो जब हम ठीक होइ गए ना, अबहिन तक कुल नाई देखाए परत रहू जब बेराम रहन, नाई भाग के गयू। अरे अम्मा, ई त का कहत है रे? नाई यार, पाँच छोट छोट लड़के हैं, कुलिन स्कूले जाए लागिन, और जाने थे कि ये न केरा पाती कुल सींचे ऊंचे करा, हम दवाई डारे करा, कीड़ा खात चला जात है पेड़ पल्लों। मतलब ई थोड़ो ना हुए कि खाली लगाए दियो छुट्टी मिल गया, दर दवाई लागत है, महंग महंग 1000-1000 रुपए, 2-2 हजार के, 3-3 हजार वाला ला ला दवाइया छिड़कत है। तब हमार जब कुछ पैदा हुआ था तब बेच बिकिन घर का खर्चा चलावत है। तब अब कुल बिलान जात रहा तो का करी, कैसे चली आवे तो बिचौमरिया, जब छुट्टिया पान फुर्सतिया तो आन। हाँ अम्मा, मौके पहिया दवाई वाई ना डारी थी तो टड़ाई जात पेड़वा कुल किया पर जाता। इस जैसे छुट्टी पाती पान तैसन से कहन चलाओ अब। अच्छा चल चल, चल अम्मा चल, चल हुआँ खटिया बैठ, देख तो का कति का काला है, चल देखाई। नहीं दादा, हम्मे तहार कुछ नहीं चाही। अरे चल बेटा, जानी था तो महतारी हुआ बुढ़ापा आइ गए टिनटिनात है पकड़ी। ए अम्मा, हई देख च्यवनप्राश लइया है, एका खा ल करे एक एक चम्मच। और जौन बैग वै लइके बैठा है, वहमा तोर साड़ी है नीक नीक, ओका पहिने, और काजू बादाम वादाम कुल है रे अम्मा, मेवा वावा। हाँ, कुल टाइम टाइम से खावा पिया करा जाई, देह तगड़ा रही। ओ, का बोले अम्मा, तोका कति देख नवा फोनो लइ आए बाटी। काहे से जब देख तब तोर फोन कबो कबे कि बहिनी वैलिडिटी वरान है, कबो कुछु। और यही से फोन फान घुमाए दिया करे अम्मा, बेराम रहबे जुरते आई। मने हम बौरान हई, एक दाई हम देख लिहन बेराम रहन फोन कई कर। और ई का करे कत्ती गर्मिया मा चमन परास फमन परास हमा कत्ती लइ आयु, मने खाइ ली तो पेट झरी पकड़ ली। अरे अब तैं तो जौन बात करत है अम्मा, बड़े सबेरे खाए ना एक चम्मच, संझन ना खाए। हाँ, जब सबेरवा खावा जाई तो अतना पेट खराब होए के डर नाई रही। जब हम बेराम रहन त नाई देखाए परे सब, जब नीक होइ गएन, टनमन होइ गएन, तब आही लइका कुल। ओहो अम्मा, त तो अब सही बूढ़ पुरनिया का बात रटे रहा ना रिस लागत है। मजबूरिया महतारी होके तू ना समझबू तो के समझी? मने बताओ, हमरे देवरानी के बेटवा पतोह हमार सेवा कइके हमें कैसे ठाढ़ किहिन धरती पर। अरे अम्मा, का उन्हीं लोग का भजत है, जैसे जान पर हम ना हलिया कुल जानित है। अब बहुत सभे नीक होइ गए तोहरे लिए, बिटियावा तुहें दुश्मन लागत ही। सही बात कहू, इतना गति करे रहे अम्मा सब जने तहार, तू भुलाए गयू। अरे भैया, उ कुल बीती बात रहत ही, जैसे पानी पी लो मुँह दियो बहि जाए, वैसे उ कुल भुलाए जाए के चाही, दिमाग से निकाल दे के चाही। अच्छा, अब तू चिड़चिड़ही ढेर होइ गई हो, अभी बेरमोस उठी हुआ है। लाओ, हम जाए कुछ बनाए उनाए तुहा कत्ती। अरे अम्मा, कही था तोसे त फालतू फालतू काम ज्यादा करत है। कौन जरूरी है तोका कपड़ा लत्ता टारे आवा का, हम ही टार देबे। और सुन अम्मा, डायरी लेकर रजिस्टर और कॉपी कलम कुल लाए बाटन, स्टाम्प पेपर वेपर, और ऐसन कर चल, हमें लिख देता हो कुल। अरे बहिनी, तू यही कुल के नाते आई हो? ला हो तनी तो, दियो तो हमें। हेलो। यह फाइल है हमरे हाथे मा अम्मा, और ज्यादा जवाब सवाल ना कर, चल के अंगूठा लगाए दे, दस्तखत तो तै बनाए नहीं पइबे। नहीं तो ऐसे बूढ़ पुरनिया तू होई गई हूँ, आज तो दूसर दबवा ली, कत्थुम नहीं हुआ। अरे हमार बहिनी, अरे हमरे देवरनिया के लड़िकवा पतोहिया दादा, एतना सेवा किहिनी। अरे माई तो बौरान है, तना जाने काहे सेवा करिन है सब, एतना तो तोका जाने के चाही, तोरे वही धनंग नाते। बहिनी हो, हम आपन धना सोम के धन चंडाल के नाय खवैबे। वैसे हमें सभे गाँव भर कहाँ बड़ी सोम ही दादा, या बड़ी कंजूस ही दादा, एको रुपया नाय खर्चा करती। इनका सोमऊ के धन देखो कौने राही जाई। एकर मतलब सोम के धन चंडाल, यानी दमाद चंडाल होइ गए, और आप सोम होइ गए, तो सोम के धन चंडाल खाए, दमाद खाए, हाँ? बताओ, देवरे के बेटवा पतोहे का धन दइ दीहैं, तो सोम के धन चंडाल नाई खाई, और अगर दमादे के दइ दीहैं, तो सोम के धन चंडाल खाई। आप अपने आपे का सोम कहत हो, हमें चंडाल। अरे भैया, हम बचा बचा राखत रहन, तब हम गौवा भर कहाँ सोम ही इतनी है, देख लिहो इनका चंडाले खाई। अम्मा तो बौरा चुकी है, तो चुप मार के अंगूठा लगा दे, और अपने बिटिया के देता नहीं जाना थे कौन कौन गति भय रहा। पुरान बात हंसाओ, ई कैसा भगवावे तुम्हें, तनवे मारत रही सब दिन, "इठू बेटवा ना, इठू बेटवा ना है।" अरे छोड़ो, उ कुल बात के बात रहा। उ अब आजकल का पढ़ा लिखा ना आए, ताना मरी हैं। सभे जाने थे बेटवा बिटिया एक समान, चाहे बेटवा रहे चाहे बिटिया। उ पुराने जमाना के मनई में कुल चलत रहा, पुराने जमाना के मनई ताना टोनी मारिन तो मरी नाई गए। सभे जने कही कही हमें सड़क सिधारी गए। अब्बे ना लिखो ना, तो अब्बे जेकरे ऊपर विश्वास कहत थी, तेही तुहाँ कह दी। उ सब बात के बात है बहिनी, भागो, हमें कपड़ा हटावे दियो। का होई हो? हम तो सोचत रहन कि यही लागे आहे कुल होई जाए, अम्मा हमार वैसे बुढ़ान बा, अब का पता एकर दिमाग कब का होइ जाए, फिरंटी जाए। अब बताओ, अभी तैयार है नाहीं लिखत। पुरान मनई बहुत नीक होत रहे का, नाहीं तो जनती हो, जौन यहरिया हैं बेऔलाद, जेकरे नाहीं अगवा रहत हैं, वो आपन नैहर चेताला कि हम नैहरे के भाई भतीजे के लड़कन का दइ दिया। अब यहर जैसा हम भएन तू भयू, अब हमरे लोग तक अगर बात रहती मेर, तब तू कहती हम अपने नैहरे के भाई वाई लड़के के दियत। अब रही बात तोहरे अम्मा उम्मा पुराने साखी के पुराने जमाना के हुआ, इनके लोग वैसे करिहें जैसे पुरनके जमाना में मनई ये करत रहे। अब हमरे लोग घर थोड़ो ना। ऊ कुछ हुआ, हम अम्मा से बिना लिखवाए नाहीं रहा। ठीक अम्मा, तू कपड़ा लत्ता टारो। कोहो भैया भाभी, ई जब से हम आन 3 रोज होइ गए, तब से तोहरे लोग का सुनते है, जाइत है, जाइत है, जाइत है, जाइत है, कहिया जाबो तोहरे लोग अपने घरे दुआरे? काहे बहिनी, तुहा काटी था का हमरे दोनों जने? जाही वाली रहन बहिनी, अब आज एकदम से निकरी जाए, धरे उठावे लागन कुल ना। अरे पटोहिया, बिटिया दमाद आ है, मना कहे 2 रोज और रह लियो। का बहुत मोहात हो, बिटिया दमाद आ है, 2 रोज और रुकत हो, जाए नाहीं देती हो। हमरे हाथ गोड़ नाहीं है, का खा लेबे? बड़ी मोहाए वाली बनी हो तू, अपन पुरान दिन एकदम भुलाई गई हो। पुरान दिन होसाओ, तब अब्बे इतना ना मोहाओ। वो कौन पुरान दिन बहिनी? काहे? भुलाए गयो का पुरनका दिना? मने हमरे बियाहवा में पनिया नाई बारवा नल से भरे दियत रहे। जब उहे चौधरी का नल ना रहा हुआ, तो बरतिया पानी बिना मरी जाता, नाक कटत बारात लौट जाता अलगे। का रे अम्मा, देखे रहे कौन मेर इरखात रहे सब हमरे बियाहवा में? बौरा ना अम्मा, ई कुल भाई पटीदार हुआ। आज हमरे अब्बे भाई रहा हुआ तो ऐसा नाई कह पौता क्यों? वह खाली तुअर धन नाचत अम्मा, तुअर धन नाचत इनके लोग के आँखी में, तब लाशा बन के रह गए हैं। हो हम आन देखी थे 3 रोज हुआ था, डोला डोला भेउ नाई डोला था, का बात है आखिर? अरे उ बहिनी, उ धनवन का दादा नाई केहू लालिच करत बा। कपड़ा लत्ता कुल धोए छाँटे रहन, कहन अब झुराए उराए जा, तब बान्ह वान्ह के ऐसे अपन बढ़िया धोए वाए का पियक वक कइ के तब निकरी। चाची, ना हो, चलो तुहूँ सथवा, चलो। ओ देखो, हमरे अम्मा के सथवा ले जाए कि जाने लिखाए ले आए। का रे अम्मा, देखी हो, देख रे, तोका चाल चलत लइके जावा चाहत रे, ई मारे जान ले, ललचियन तोर सेवा हुआ तरह, दिमाग लगा। देखा तू चाची, मने कब्बो डिमांड तुमसे करन की लिख दियो। अगर हमरे दुई परानी के अंदर लालिच हो लिखौही के रहा तो कहिए ना, ये अंगूठा अंगूठा दबवाए लिए हुई तुमसे। और बाद में हल्ला कह दी चाची हम लिख दही। हाँ तो जाओ भैया, ऐसे हमार महतारी हुआ, हम अपन महतारी लेके अपने घरे जात हई। हे अम्मा, तोरे उ दिना भुलाई गए? हाँ? जब बप्पा कमा कमा खूब लावत, उनका महतारी देख कितना जरत रही देखे तो का। अरे बहिनी, महतारी वहतारी का कुल बीत बिताए जात है, अब उनका औलाद हुआ मानत जानत हाँ। अच्छा तो ये बता, तब उ दिना ते भुलाई गए जब तोका तनवा मारे रहन कि एक ठो बेटवा नाई है? हाँ बहिनी, मारत रही हरदम। तब वो कुल हंसाओ। चाची, चलो, जिंदगी भर करत चला है और करब। नाई जाइए अम्मा हमार। अम्मा बोल काहे नहीं पावत रे? रहे दो भैया, कहत ही अपने घरे लई जाए तो जाए दो अम्मा। चलो हो, अब बात समझ में आई गए। चलो, कहाँ है बैग वैग? देखियो, खेल जाएंगी हम महतारी बिटिया। अरे अच्छा चलो, जे जस करत है ते तस भोगत है। हम जौन तुहा करे के रहा करा गए, चाहे केउ दिया चाहे ना दिया, दिया ना ऊपर वाले सबका। यहाँ बहुत जनक दई के छोड़ लिया ना, तू यहाँ पर हो के मिला है। सही बात कहे, जब नसीबिया में रहा था तो मिलत जात है, ना मिल के छोड़ उठा था। देखिए अम्मा, सरासर सारा होशियारी लगा के है कि तोर सेवा करके लिखा ले, बात लिख देबे। चलो अम्मा ना, चलो, चलो धरो उठाओ, चलो निकरो। अरे दादा हो, कस दोनों परनिया ही घमाम निकल गए बेचारे। तोहरे ना अभियो नाई मुँह छोड़ा था उनके लोग का। उ करियर दुश्मनी, इतना दुश्मनी कि जियत भर इनका माई दादा तुम्हें पूछे नाई रहे। अच्छा चलो बहिनी, जौन कहत हो सही कहत हो, चलो दादा।